अच्छा चलो ठीक है, वो बाकी पैसा कहाँ खर्चा करोगे? तो पहले हम चड्ढी खरीदब। चड्ढी? वो क्यों यार? का बताई साहब, मड़ैया के बगली जात रहे, थून गाड़ी रही, ओमे खोंचा लाग फट गए चड्ढिए। बाबू तो अपने पैसा मांगत रहे, देबे नाहीं भएन, कहेन जा अपने कमाई खरीदा, तब तोहका औकात पता चली, गर्व होई। तो यही से हम सोचे है, जहिया हम 3 करोड़ पाउब, सब पहले चड्ढी खरीदब, उनका हम अपन औकात दिखाउब। चड्ढी खरीदोगे? आई, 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 अरे बाप रे, कपार फूट गया। कौन है बे? तोहार बाप। अरे तो बाप है, ऐसे तोहर प्यार है कि पिपरा के भूत रानी उतरत नइखे हो। चार जूता पड़ी ना, सारा भूत उतर जाए, समझे? अरे बड़के पापा, हम तो खाली गाना गावत रहे, और का? काय मुँह ना तोपे आ रे? बताई ना बड़के पापा, आजकल लू कूक चलत बा, घाम बहुत तेज बाटे, कहूँ करिया होइ गए तो? अब केतना करिया होबे, हाँ? हमार मजाक जिन उड़ावा बड़के पापा। यहाँ काहे बैठा है, हाँ, बैलगड़िया पे? बड़के पापा, बैलगाड़ी ना होई, तब का हो रे? ई गाड़ी है, जब एमे बैल बंधत है, तब बैलगाड़ी होत है। हा, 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 हा। बड़के पापा, एक बात बतावा, कलिया तू हम सुना है कि 10,000 जीता है ड्रीम इलेवन में। हाँ, जीता है तो। यो सुना है कि 400 रुपया लगावा और 3 करोड़ जीता ड्रीम इलेवन में। हाँ, हाँ, और जीता फायदा। ये थोड़ी होता, ओकरे लिए मोबाइल चाहत है, टीम बनावे पड़त है। अरे तो हम, तू, सुखे काका, बड़की माई, सब केहू टीम बनाए देइत ना 10-15 लोगन के। यही कही तो पढ़ लिख लिए होते। अरे मोबाइल में जौन आईपीएल में टीम खेलत हिन, प्लेयर बढ़िया बढ़िया छांट छांट के ओकर बनावे पड़त है टीम, समझे? आ पैसा लगावे के पड़त है। ला बड़के पप्पा मोबाइल, फटाफट बनाए दे टीम। लाओ, लाओ। सब कुछ तो होइ गया बा, लेकिन इनमें 1000 रुपया डाले के पड़ी। कहो बड़के पप्पा, घर ही के आदमी से घूस, हाँ? हमहू से घूस, कल्लू से घूस के खाबे, खाई पउबे? अबे अनपढ़ गंवार, एहमे तोरे वॉलेटवा में डाले के पड़ी 1000 रुपया, तब तोरे टीमवा में पैसा लगी, हाँ? अरे डाल देता नहीं, हमरे लगे नहीं बा, लेके आओ, डाल देबई। ठीक बा, हम आवत है भाई, डाला। पकड़ मोबाइल अपन, हम जात ही आए। BMW से उतरब जहिया बड़के पप्पा दरवाजा खोलही, हम उतरब। फिर का, आपन कुर्ता उतार के हमार शीशा साफ करही, गाड़ी साफ करही, इनका हम पगार देब। मैं सेहरा बांध के आऊंगा, ये मेरा वादा है। भैंस तोरान में ओका पहिले बांध ले, सेहरा बाद में बांधे, बुढ़ाई गया है। वैसे सुखे काका, हमरे बड़के पापा के देखे है का? अरे यार, हम उनका नहीं देखे, काहे? उनका हेरत रहे तनी वो करोड़पति वाले चक्कर में। करोड़पति? ई बनवरिया कैसे करोड़पति लोग के बनावे लाग? नया धंधा कौनो फानेस का? आई वो 11 में, ड्रीम 11 में। अबे चूतिया, ओका ड्रीम इलेवन कहत हैं, समझे कि नहीं? हाँ भाई, भाई। का हुआ है घंटा? पढ़े लिखे होते तो जनबो करते। यही तो रोज चिल्लात रहत हैं मनई, "पढ़ लिख ले, पढ़ लिख ले।" पढ़ लिखा तो ये नहीं, भैंसे चरावत है तो का होई? जा उधर देख, पोखरा कहती होई बनवारी, उधर ही गए ने। लगत है इन्हन बनवरिया, इन्हन मिल के कौनो नया तिकड़म भिड़ाए हैं मनई के लूटे के, हाँ? चली देखी थी, फिर फंसी। अरे बड़के पप्पा, रुका हो, तोहरे लगे आवत रहे, तू भागा जाता है। कौन अरे पीछे से चिल्लात बा? अरे कलुआ, तई काहे पीछे आया बे? बड़के पप्पा, हम कहत रहे ना, पैसवा लई आए है, हमरे खतवा में डाल देते हो। ये तो अच्छी बात बा, लई आओ। अला, अला, 500-500 के दो ठे बा, 1000 रुपया हो गया, फटाफट डाला, हमका करोड़पति बने के बाटे, हमका ई गाँव में नहीं रहे के बा झमेला में, समझे कि नहीं? हाँ, उ तो ठीक बाटे, एक, दो, 500 के। करे, ई तो नकली नोट है, भारतीय मनोरंजन बैंक। हाँ, तो का बा, हमरे खतवा में डलबा ना, अपने खतवा में थोड़ी ना। एकदम पकलंडई है का, हाँ? अरे, एमे का है, हमरे खतवा में डाले के बा ना, डाल दे। दुनिया से का लेना देना बा? यही से कही थी बेटवा, कुछ पढ़ लिख ले, पढ़ लिख ले, तो नहीं समझता है, हाँ? देखो, हियाँ ज्ञान दिन दे, समझा? फटाफट रुपया डाला, हमका टीम बनाया है जो ना, हम खेली। और कल तक हम ड्रीम इलेवन में 3 करोड़ जीत के गाँव देश छोड़ देई। हमका वो बढ़िया 5 स्टार बंगला में रहे के बा, समझा कि नहीं? तोरे जैसा का मुँह नहीं लगे के बा, समझा? अरे हजरे, टीम बनाए से नहीं, और एकर तेवर देखा। तो वही कहा था बड़के पप्पा, सोच हमेशा ऊंची रखे चाहिए, ऊंची। अरे बड़का पप्पा, तोहई खाली एक कहा हमार मदद कर सकत है, कह दे यार। अरे नकली होए चाहे असली, हमसे का मतलब है, हमरे खतवा में डाला। वो का है ना, कल गए रहन हमरे पापा बैंक, निकाल के ले आयन, तो जहाँ से उनके जेबवा से चोरावत रहे, हमका लगत बा वहाँ नकली रख दिए रहन, यही से आज हम फंस गए। तो 2 मिनट रुका, हम लइके आवत है असली अब की बार। हाँ, घबराया जिन, लइके आवत है फटाफट। अरे अपन नोट पकड़, आ जा चूल्ही भाड़ में, समझे कि नहीं? अरे यार बड़के पापा, गरीबों को मदद करा। अच्छा, अब गरीब होइ गए, अबहीं का कहत रहे? हाँ, तो खाली मजाक करत रहे। अगर ड्रीम इलेवन जीत गए, हाँ, तो हमें डलवाए देब समरसेबुल। ए, हंडली से खटर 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 चलावत है सुबेरे के पहर, आ सोवे नहीं देते। चली भर ले तसला में पानी। आई, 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 अरे बाप रे, कपार फूट गया। कौन है बे? तोहार बाप। अरे तो बाप है, ऐसे मरबे अपने लड़का के, मार डउबे। उठबे कि दो चार लात और मारी तब उठबे, उठ। का पापा, जब देखा तब मरते ही रहता है, हाँ? अपने बेटवा के तनिको इज्जत नहीं करता है। अबहीं दो चार लाठी और मारब। कबे ससुरवा, ई बताओ, जेबे में हम पैसा रखे रहे का भाई? वो हमहिन निकाला। काहे बरे निकाले बताओ? अरे मांगे होते तो हम देइत ना। मांगत है तो देबे नहीं करता तो का करी? करे का ते पैसा, हाँ? बाबू, पूरा खर्चा हो गया। खर्चा हो गया? अबे ससुरवा, तो एक दिन में 1000 खर्चा करबे, हाँ? अंबानी के बेटा हो गया, हाँ? का करे तै? पप्पा, वो बताई, वो करोड़पति बनाई बरे लगाई दीन है। करोड़पति में? कहाँ रे? और ड्रीम 11 में। अबे ससुर के नाती, ओका ड्रीम इलेवन कहत हिन। जब तोहका नाही पढ़े लिखे आवत, नाही पढ़े लिखे आवत, तब काहे फालतू में करे? 1000 रुपया तई पूरा फूक डाए ओमे, हाँ? ई जुआ में, ड्रीम इलेवन में। अरे पापा, मारा जिन, आ देखा भगोलू प्रसाद के बेटवा पिछले साल 1 करोड़ जीता रहन, बड़के पापा वहाँ परसों यहाँ 10,000 जीते ने। अबे जवन पढ़ा लिखा मनई हन उहे के बस के बा, तोरे जैसा अंगूठा छाप के नाही। ऐसे रुपया उड़ोगे तो कहाँ से आई रुपया? बतावा ना, चड्ढी फाट रही है, पैसा मांगत रहे, नाही देहन, कहन अपने कमाई के खरीदा, तब पता चली, तब औकात पता चली। अब 1000 रुपया लेके पैसा कमावे के सोचत ही, करोड़पति सपना देखे ही, तो उहो में बांधा डावत हन। बाप ना है हमार, जल्लाद हन, बाप कम जल्लाद ज्यादा हैं। हमरे तरक्की से जरत ही नहीं है भैया, का बताई। नमस्कार, प्रणाम। आप सभी को भौकाली न्यूज चैनल में सभी का स्वागत है। कैमरामैन पेलई प्रसाद के साथ दुर्गेश प्रसाद आपको हर पल की आंखों देखा समाचार बताते रहेंगे, दिखाते रहेंगे। बने रहिए। हमें पता चला है कि इस गांव में एक लड़के ने 3 करोड़ ड्रीम इलेवन से जीता है। कुछ देर में हम उसके सामने होंगे, उसका इंटरव्यू लेते हुए आपको दिखाएंगे लाइव। कैमरामैन फोकस कीजिए। कि दुश्मन मिले सबेरे लेकिन मतलबी यार ना मिले। यो मेहर गोर मिले या करिया मगर छिनार ना मिले। जैसा कि आप लोग देख रहे हैं, ये भाई एकदम मगन है, मस्ती में, खुशहाली में गाना गा रहे हैं। क्या है हो? मैं भौकाली न्यूज से हूँ, न्यूज रिपोर्टर हूँ। मेरा नाम है पेलई प्रसाद, मेरा कैमरामैन है पेलई प्रसाद। ये कैसा नाम है यार आपका नाम? हमार नाम है कल्लू, सकलिए से नहीं जानत हा का? अच्छा अच्छा कल्लू जी, कैसा फील कर रहे हैं? फीस? अरे भैया, हम पढ़े वढ़े नहीं जाने तो फीस काहे मांगत हा? कैसा लग रहा है आपको? अच्छा लग रहा है? मतलब हम आपका इंटरव्यू लेने आए हैं। देखा भैया, हियाँ इंटरव्यू मिली ना, हियाँ कुछ बा नहीं, इंटरव्यू जैसा चीज हमरे हियाँ नहीं बा। मेरा कहने का मतलब, आप अपना परिचय दीजिए। हम काहे दे यार परिचय उरिचय, हमरे पास नहीं बा। यार एकदम पगले होगा। अरे यार, हमको आपसे कुछ बातचीत करना है। हाँ हाँ करा, वैसे का बात करे का है? बैठा बैठा, पानी वानी मंगाई, खटिया बैठा। जी thank you. देखा हियाँ रिंकू उनकी केहू नहीं बाटे, फुलगेना रहिन, वो चली गईन हमका छोड़ के, का बताई। अरे यार, मेरा कहने का मतलब धन्यवाद। हाँ, हमरे पड़ोसी एक जने आए, कोयलौरी धनबाद में आए, कोयला खोदत हिन, आवत हिन कबो कबो, बहुत पैसा कमात हिन। क्या बताइए, आपसे बातचीत करना है बस। जैसा कि आप लोग देख रहे हैं, हमारे साथ कल्लू जी हैं, इनका नाम कल्लू है, हाँ, लेकिन ये दिमाग से बहुत शातिर हैं। अब इनसे हम थोड़ा बातचीत करेंगे। तो कल्लू जी, ये बताइए, आप ड्रीम इलेवन खेलते हैं? हाँ हाँ साहब, खेली थी। आप 3 करोड़ जीते, कैसा लगा? हाँ साहब, जीते हैं, 3 करोड़ जीता रहे हैं। जीते थे मतलब? साहब, वो सपने में जीता रहे। सपने में जीते हो? अरे, हमने तो सुना कि आप सचमुच में 3 करोड़ जीते हो। अरे साहब, के कहत रहन, झूठ बोलत हन। हमें आपके ही गांव से पता चला कि आपने 3 करोड़ जीत लिया है। कौन ससुरवा कहत रहन, झूठे अफवाह फैलावत बा। अरे साहब, झूठ है, हमरे जले पे नमक छिड़कत है और का। अरे हम बर्बाद होइ गए, अपने बाप का पैसा चुराए के लगाए रहे, हार गए, जीत नहीं पाए साहब, झूठ बोलत है। हमें पता चला आप 3 करोड़ जीते हैं, हमारे ऑफिस में फोन किया था, तभी तो हम आए हैं आपके पास इंटरव्यू लेने। कवन रे साला? नमक छिड़कत बा हमरे जले पे, हाँ? लाठी लाठी मारब, गिनब एक्कौ ना। ध्यान से, ध्यान से, पब्लिक देख रही है, कैमरे में आ रहे हो ये सब। अच्छा, नमस्ते, गलती होइ गई, गलती होइ गई, क्षमा कर जाए, गलती होइ गई साहब। अरे साहब, ऐसे बातें ही है, सपने में जीता रहे, तैं का कहि दिया, सब अफवाह उड़ाए लेहन, मजाक करत हैं हमार। मान लीजिए आप 3 करोड़ जीत जाएंगे तो सबसे पहले क्या करेंगे? साहब, करब का, गड्ढा खोद के मुनवाई देबै। अरे नहीं, हमारा कहने का मतलब है आप जब 3 करोड़ जीतेंगे उस पैसे का क्या करेंगे, खर्चा कहाँ करेंगे? सबसे पहले शौचालय बनवाउब। अरे यार, शौचालय तो 10,000, 12,000 में सरकार दे देती है, बन जाता है। नहीं साहब, हमार शौचालय ना प्रधनवा खाई गवा, ये तो हम पहले शौचालय बनवाउब। वो क्यों इतना जरूरी है? साहब, का है, सुबेरे सोए के उठा ना, लोटा लेके जा जब ना बगिया गई थी, तो केहू हुआँ सरसों काटत रहत है, केहू कहत है हमरे खेत में जिन जाए, आगे जा, केहू उधर गेहूं काटत रहत है, केहू धान काटत रहत है। तो ऐसे साहब सरकत सरकत ना दूसरे गांव में चला जाए के होत है, और दूसरे गांव वाले लाठी लेके खेद लेतिन। यहाँ से पहले हम शौचालय बनवाउब। चलो मान लीजिए आप शौचालय बनवाओ, बाकी पैसे का क्या करेंगे? ओहमें लगवाउब एसी। एसी क्या करोगे? अरे, लोगों का सपना रहता है इतना पैसा पाए तो थार, स्कॉर्पियो गाड़ी खरीदे, बंगला खरीदे, बढ़िया ऐश से रहे। देखा साहब, हमार लोग के गुजारा तो मड़ई में होइ जाई, लेकिन शौचालय में बैठे तो गर्मी लागत है, तो हमें एसी रहे चाही, ठंडा ठंडा एकदम बढ़िया से, ताकि आधा घंटा 45 मिनट बैठे, पूरा जम के पेट खाली करे एकदम, कि दूर दूर दौड़त जाए। अच्छा चलो ठीक है, वो बाकी पैसा कहाँ खर्चा करोगे? तो पहले हम चड्ढी खरीदब। चड्ढी? वो क्यों यार? का बताई साहब, मड़ैया के बगली जात रहे, थून गाड़ी रही, ओमे खोंचा लाग फट गई चड्ढी है। बाबू तो अपने पैसा मांगत रहे, देबे नाहीं भएन, कहेन जा अपने कमाई से खरीदा, तब तोहका औकात पता चली, गर्व होई। तो यही से हम सोचे है, जहिया हम 3 करोड़ पाउब, सब पहले चड्ढी खरीदब, उनका हम अपन औकात दिखाउब। सिर्फ चड्ढी खरीदोगे? 3 करोड़ में चड्ढी खरीदोगे? हाँ साहब, चड्ढिए ही खूब खरीदब, चड्ढिए के बिजनेस करब और का। अरे पहले दुकान उकान बनवा लीजिए, फिर उसके बाद चड्ढी का बिजनेस कीजिए। हाँ साहब, गाँव वाले जरथिन बहुत, यहाँ से पहले दुकान उकान न, खाली हम चड्ढिए खरीदब। अच्छा अच्छा, वैसे गांव में सुना था तुम थोड़ा कम पढ़े लिखे हो, अकल कम है। साहब, कम है यही बा, लेकिन दिमाग बहुत बा। मैं थोड़ा देर और रुका रहा, खुद मैं पागल हो जाऊंगा, अनपढ़ हो जाऊंगा। अच्छा ये बताइए, इसके पहले आप करते क्या थे? साहब, हम आराम करत रहे। मेरा कहने का मतलब, काम क्या करते थे? काम? भैंस चरावत रहे साहब। अरे मेरा कहने का मतलब, काम क्या करते हो, काम, काम। साहब, कहते ही काम करते हैं, आराम करते रहे बस, और का। यार ये तो पागल कर देगा। अच्छा ये बताइए, ड्रीम 11 खेलने के लिए आपको आइडिया किसने दिया? नहीं साहब, आइडिया तो केहू नहीं दिया, जियो बा हमारे पास, वही से खेले थे। अरे यार, हमारे कहने का मतलब, तुमको बताया कौन? बस हमारे बड़के पप्पा हैं ना, उनका। अच्छा अच्छा, तो आप अभी तक कितने जीते हैं 1000 रुपये में? अरे साहब, 1000 रुपया लगाए रहे, एको रुपया जीते नहीं, अबे तक 3-4 हजार रुपया घाटे में चलत ही। अच्छा अच्छा अच्छा, अभी घाटे में चले हो, अभी जीते नहीं हो? अरे बस अपने पप्पा के जेबे से झार के निकाल के पैसा लगाए रहे बस, और जीता नहीं है। अबे जीता नहीं है साहब, अबे लटका है, लेकिन हाँ, हम 3 करोड़ जीत के दिखाउब गाँव वालन के, अपने परिवार वालन के, अपने पप्पा के, सबके औकात दिखाउब। जैसा कि आप देख रहे हैं, ये कल्लू प्रसाद हैं, इन्होंने सपने में सिर्फ 3 करोड़ जीते थे, असल में नहीं। झूठी अफवाह फैलाई गई, सच्चाई हम आपको सामने ला दिए भौकाली न्यूज चैनल के साथ में, पेलई प्रसाद। प्रार्थना करूंगा कल्लू जी 3 करोड़ जीते, ताकि दोबारा हम आए, इनका इंटरव्यू लें। धन्यवाद। और हाँ भैया, ये वीडियो खाली मनोरंजन के लिए बनावा गवा है बस, निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं बा। वीडियो अच्छा लगा हो, लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और सब्सक्राइब करें। धन्यवाद। ये ड्रीम 11, ये सब अफवाह है बस, ये जुआ है। माना कि 49 रुपया में लगता है, लेकिन 49 49 जोड़ा जाए तो बहुत होता है।